आह देखा, एक ब्राह्मण देखान बाबा। ते कहाँ लखा था? पंडित पकड़ लिया था। पकड़ लिया है। चल, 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 दौड़, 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 दौड़। चल, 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 चल। चल, चल, चल। वाह भैया, क्या बात है। चला, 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 बता। अरे, चला यार। चला, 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 चला। ये पंडित के गाँव जात ना, हाँ। गुजरत पहले को शास्त्रार्थ करे पड़त हमारे पंडित से। शास्त्रार्थ करावे पड़त। हाँ। हाँ। का बात है भैया, काहे पकड़ के ले आवत है? ऐसन है, हाँ। जे भी ब्राह्मण बाहर से आवत हैं, उनका हमसे देखते में पकड़ लेइत है। काहे पकड़ लेत भैया? पकड़ के ले आइत है। हाँ। हमरे जौन ब्राह्मण हैं, उनसे शास्त्रार्थ कराइत है। अगर जीत गए, हाँ। तब तो ठीक बा। हाँ। और अगर हारा, हाँ। तो कुल झोला, झंटी, कपड़ा, लत्ता कुल ले लेइत हमसे। उतरवाई देइत है। हाँ। और जीत गया, हाँ। तो अपने पंडित जी की जितनी संपदा बा, कुल आप दे उठे। ठीक बा, बुलावा। हाँ। बुलावा। बुलाई? ठीक बा, बुलावा। बुलावा। पंडित जी, पंडित जी, चला मुर्गा बझावा। हाँ? चला एक मुर्गा बझावा। हाँ, बझावा, देखो, चला। पहले की। चला मुर्गा बझावा पंडित जी। अरे, ये झोला मंडा था। ए, ला झोला मंडा। सुनाओ तो। आवा, आज देखी वो मुर्गा कौन मुर्गा है। ये आज के तो भागिन जी ही के तो फिर धीरे चला, आज जहिया हराए छोड़ा पंडित जी। अरे बिल्कुल हम तैयार है, कब ये लगते ही का कह गया तुमका, हेलुआ टाइट कर दिए थे कि बैठा। पंडित जी, कहाँ से आई है? बैठा, देखा बैठा। होता? बैठा पंडित जी, बैठा। का हो, इतना घमंडी पंडित हमसे जर्मी पहले की नहीं करता, ऊपर तो राज पंडित से। बोला? बैठा, बैठा, बैठा। महाराज, हमरे यहाँ को वसूली है। हाँ। ये पंडित जाए लागत है। ये हाँ। लड़के बड़ी मेहनत करत है। हाँ। पकड़ के आवत हमसे मुकाबला करत है। अगर मुकाबला ले लायक होए, हाँ। तब तो भाई सटा बैठे, नहीं तो अपन चल ले, नहीं हाँ, आप पूछे, पूछे चाहे जहाँ उत्तर देबे। हाँ, दे दे। हम वेद शास्त्र बात करी थे, ठीक। अरे ना बतलाए, तब लड़किया समझ तो का छोड़ देते ही, नहीं तो भाई प्रश्न करब हम। भाई, आप प्रश्न करा केवल। कहाँ से पढ़ के आए हैं? काशी से विद्या पढ़ के आवत है। हाँ। हाँ। तब तो जवाब देबे हमरे प्रश्न हम के। एकदम पूरा जवाब देब, आप केवल प्रश्न करें। प्रश्न करी? हाँ। शास्त्र से बात करी थे हम, बस शास्त्र से बात ना करी थे। हाँ, हाँ, एकदम चला, ठीक बा। प्रश्न करें आप। भोलेनाथ कृपा होए, आज तो हम समझ जाबे के मुकाबला बा। मोचिए रखते ही होई ले, तो ताव पकड़ाई तो वहाँ मोचिए थाम्बई करत है पंडित आई। अरे वाह। और अब आडम्बर, हम आडम्बरी पंडित ना होई। अरे, आप केवल प्रश्न करिए। अरे, कावन प्रश्न करी यार, लड़कियां लफाड़ी फालतू बात नहीं, प्रश्न करिए। ठीक है, हमारे प्रश्न का उत्तर आप दे सकते हैं? हाँ, हाँ, दे। तैयार है? हम तैयार हैं, आप प्रश्न कीजिए। झोला मंत्रा ले है ना? नहीं, हाँ, सब है हमारे पास, आप केवल प्रश्न करिए। खा खा खैया, खा खा खैया, की कर्तव्य? इसी प्रश्न का उत्तर दीजिए आप। बतावा, बतावा। बतावा, बहुत कूदत रहा, बतावा। काशी से पढ़ के आई हैं। हाँ। ये रामायण, दिखाई दे इनका। हमारे पंडित जा रहे हैं मुकाबला करने। सब। बहुत जने आए ना पंडित। हाँ हो। हमारी गिना ना चोरत का? चोरबे नहीं करे। अरे वाह पंडित जी। वेद में तो कतौ बटबे नहीं आए कि है का, बताई नहीं तो बड़ा लबीद प्रश्न ना है। बताउब त हार माना। हार माना। हार माना। हार माना। हार मान ला। पंडित, हाँ? लागत बताए ना पाई है। बताए तो है, तब तू सब भाई मेहनत के है। इनका आप तोहरे आगे तो टिकुन पाए, एक बात यह बताए, ना लिया गुरुदेव। अरे भाई, मोछे के लाज रख लिए। अरे, मोछे के लाज रख भाई। हाँ, हाँ, हाँ। मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वज, मंगलम अब आगे का किया जाए? अब इनका कपड़े उतरवा लिया जाए। हाँ, बिल्कुल सारा। तुम तो ये का कह जाते हैं, ये सब कहाँ पढ़ता है, कहाँ पढ़ता है, कुछ समझ में नहीं आवता है। झूठे काज करते हैं घरे दुआरे के। ये सब मुकरवा के नारे पड़ गया। उतार लो। ले जल्दी झोला, झोला मत झोला लेते हैं। हाँ, छोड़ जल्दी, झोला आपका। उतार ले, पोथी पतरा कुल ले ले। ले ले। चला ले ले। चला। चला अब। जा। अरे कपड़ो तो उतरवा ले, धोती उतरवा ले। ए, नाही, धोती जिन बा, कनो माने के जाए दे। हाँ, जाए, जाए, बड़ी बेइज्जती जिन करा। ए, इतनी बेइज्जती जिन करा भैया। जइया हमारे को तो इज्जत लागे कि घरा पोताइए। नहीं भैया, बस पोता नहीं है। कितना रही है? अरे भाई, आधा रही है बस। आज निपट जाए। आज हो गया तो हो गया, नहीं कल पूरा हो जाए। यार, कवन काम करता है तो ऐसे कम हो नहीं है रात में। हाँ, करिए। लागत हमें जब किया ही पड़ेगा। अरे, ये तब तो और अच्छी बात है, हाँ? तब किया जाए, तब तो ठीक है क्या? हाँ? अरे, ये मेरे भैया है क्या? अरे भैया, का बा? हैं? हमार भी कुल ले लेहन। के ले लिहे से? वही गउँवा में जवन है आवत रहे। हाँ। कुल ले लिहे हमार जवन है कपड़ा, झोला झंटा कुल। एक ठे पंडित आहन है। हाँ। वो शास्त्रार्थ कुल वही गउँवा वाले करावे ले आ गए। हाँ। तो जवन है, कुल ले लिहे, एक ही प्रश्न कहे शास्त्रार्थ करे हमरे पंडित से। हाँ। तो हम कहे, "चला ठीक बा, हाँ। कर लेब शास्त्रार्थ।" हाँ। तो गए जवन है, तब शास्त्रार्थ करे बैठे, शर्त रखे जवन है, हम कुल जवन है, हार जाब तो तोहार हम ले लेब। हाँ, हाँ। कुल, और अगर हमार पंडित हार जाही, तो हम जवन है, कुल पंडित वाला तोहे दे देब। तब हम कहा, "भाई प्रश्न करा।" हाँ। तो प्रश्न कहे कि जवन है, खाखा खाइए किमकर्तव्य। हाँ। अब हम वेद में हेर नहीं आवत है, कतौ ई शब्द ही नहीं आए बे। अच्छा। ये तो ठेठऊ रहा राजू। सुनिए बचई, आराम कर तू। हाँ। उ वेद ओद नाई है। हाँ। उ लबेद है, ओकर उत्तर हम देब। जाने? हाँ। हमहू जात ही। तू आराम कर, हम जात ही, हम शास्त्रार्थ करीस ने। जा। उ लबेद है, लबेद को तो लबेद से दिया जाए। अच्छा, उ लबेद है, जा, हाँ। वेद थोड़ी है, वेद तो थोड़ी है। हाँ। हाँ। तो तोहे बहका दे हैं। के है? चला, चल, चली भी। नहीं, तू काम कर। हाँ, तू जा, लेकिन तू उनका पढ़ाई करता, हम जात ही, सबक सिखाए के आवत ही, तू टेंशन जिन ले। जा तू। तू आराम कर, नहा खा, जा तू। उस दिन दूसरा आई है थक के। हाँ, प्रेम से कौनो टेंशन जिन ले। जा भैया, तू जा, जा देखे तो। ठीक है, जा। वो तोहार कुर्ता गंजी पोछिल लिहे है ना? हाँ, उहे लिहे है। अब उनका घर दुआर में जानवर, गाय, भैंस कुल लेके आवत है। जा, जा, टेंशन जिन कर। जा, जा। आराम कर तू, आवत है, हम बताई थे बहन का। बैठा, बैठा तू, बैठा। पकड़, पकड़ ला, पकड़, धरिया, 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 पकड़, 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 पकड़। ए, रुका, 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 कहाँ सुनो, चलबा, सुनो, कहाँ? सुनो, का बात है? का बात है? चला, हमरे पंडित शास्त्रार्थ करा। शास्त्रार्थ? हाँ। जे है गाँव से गुजरत है, हाँ, हाँ। ओका शास्त्रार्थ में पंडित से करे के पड़त है। अरे अनिवार्य बे। हाँ। अनिवार्य ही बे। अगर जीत जाबा, हाँ। तो हम अपने पंडित के चला, वही शर्त बताया जो। चला, हाँ, चला। आवा। चला। हो, पंडित जी बाटल बैठे हो। हाँ, हाँ, हाँ। बोला, बोला, बोला। अच्छा, अच्छा। बैठे। पलाई महाराज। बैठा, बैठा। ठीक हो? बैठा, हाँ, महाराज। ये नहीं शास्त्रार्थ करेंगे बे? हाँ, हाँ, नहीं। अच्छा, अच्छा। अरे राम हो। इस रास्ते से, इस गांव से, इस इलाके से कोई भी पंडित जाता है, हाँ। हमसे शास्त्रार्थ करना पड़ता है। अगर जीत जाता है, तब तो सारी संपदा उसको दे दिया जाता है, अगर नहीं, हार जाता है, सारी संपदा उतार लिया जाता है। और तो हमारो परिचय सुन ले। हाँ। हम सबेरवा से नहाई खाए के निकली, खाली शास्त्रार्थी पंडित हेरबे करी थे। तब तो मुकाबले आज होए। हाँ, आज दूध दूध, पानी के पानी अलग पहले हम प्रश्न करी कि आप ही? आप ही प्रश्न करे। हमारे पंडित जी आज कह ले। आज कह ले, मन बनता। बहुत ही बोलता है, निपटा है। हाँ। कितना जने आए, देख लिया क्या? ठीक बा, ठीक बा। हाँ, सम्मान किया वहाँ से के। हाँ। कहो, हमारे प्रश्न के उत्तर दे, बिल्कुल, तैयार है। बिल्कुल, अब पूछिए आप। का हम सोचत है, का पूछे हरदम, इनसे पूछी, ये हार जाए में नौ बेइज्जती होए, ये तो बड़ी पंडित की बेइज्जती करावत है, ना ठीक लागत है। लेकिन कार्रवाई करा आप, ये आई हैं पुनः रंग चंग लगा के। हाँ, पंडित जी, जो इतना परिपाटी चली आई बे, ओकर सम्मान कर, शास्त्रार्थ कर। अरे। और का कर? खा, खा, खैया। आप समझेन? हम सुनते ही, सुनते ही बोला। सुनते हैं ना? हाँ। की कर्तव्यम? अच्छा। एक प्रश्न उत्तर देग हमका। तो एक जवाब दे। हाँ, एक जवाब दे। अच्छा। हाँ। तो गाँव वाले हो? हाँ भैया। पंडित जी। पहले एका जान ले। जी। कितना दिन से चूतिये बनवत है तोहका सभे के? अरे पंडित? हाँ हो, हम ओकर उदाहरण देता ही, जवाब देता ही ओकर ना। अरे बताओ थे। जौन कहत है खाखा खाइए की कर्तव्यम, इतना ही बड़ा बतावत है तो कसई के, इतना ही बड़ा के। हाँ। और जब कि खाखा खाइए की कर्तव्यम लास्ट का है। अच्छा। शुरुआत से खाखा खाइए की कर्तव्यम तक हुआ जब न, तो इतना बड़ा क बा। ये तो इतना ही बतावत है। तो आगे का पाई बतावत है? पहले ऐसा है। अच्छा। जुतंतम। अच्छा। सुने? जी। हिंगंतम। फिर पलिहर भरंतम, फिर जुतंतम, फिर हिंगंतम, तब बुवंतम, तब जमंतम, तब भरंतम, तब फसल तैयार होवंतम, तब कटंतम, तब दवंतम, तब घरे में अवंतम, तब गल्ला पिसंतम, तब रोटी बनंतम, तब खाखा खैया की कर्तव्यम। ओ! चूतिया बड़ा इतना बेसमझ से के। अरे, ये बनवत है तो अच्छा, अच्छा, समाज छोड़ देता हमें कुल। अरे, चूतिया बनावत रहे इतना दिन। झोला लाई तरीका। ले भाई। चूतिया झोला लाई ले। दान का? आज से गुरु महाराज ये होई और जितनी तोहार संपदा बा, एक छियाली कुल पंडित जी के हमरे दे दी है। कोर्तवा निकाला, कोर्तवा। कोर्तवा? हाँ, कोर्तवा निकाला। हाँ, दे रे। हाथ उठावा, हाथ उठावा, कुल पाल ला। अरे, अब का? ना बनाई पाऊबा, हमसे जान गए। अब ना बनाई पाऊबा। राजू। हाँ, कुल उतार लो, कुल उतार। जाओ कुल। दा है महाराज के बेवकूफ बनवत है गाँव वालन के। आज से गुरु महाराज है। हाँ, कुल ले ले। अच्छा, ई चश्मवो केहू से हड़पे नहीं रहनी है। हाँ, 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 ई काम वही करता है आज 20 साल से। अच्छा, 1 मिनट सुनो। कुछ जोग लागत हमें, जोग बढ़िया जाने। हाँ। बहुत बढ़िया जोग बा। एक मिनट पत्रा देखत बतावत ही हम। हाँ, हाँ। अब इनका जाए जिन रहे। ना, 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 अब पकड़ ले है, कहाँ जाए ही ये? इतना दिन समय से एक बेवकूफ बनाए ना। राहु, केतु, बुध। अगर आज शाम तक इनके बूझे के एक एक बार उपार के शाम तक अगर हर एक कूढ़ा पे धइ देबे, तो बिहान सुबह 4 बजे जे जे कूढ़ा पे बार धरे रहे मोछे के, ओकरे यहाँ सोना बरसे। हाँ। और का? वाह। अरे वाह, तब तो ले लिया जाए। तब तो हाँ, तो बस सोना बरसा खुद ले लो और हम अरे, अरे, बहुत, बहुत हो यार, बहुत। ए भाई, हम देबा, थोड़ा सा आवे दे। कहाँ गाऊ हो? का बा? भूख लाग बा, नाश्ता पानी दे दे तू। दे दे तू नाश्ता पानी। आए, कहाँ रहा कब से आए? कब से तोहे हम लखत ही है, पूरा गांव हल्ला होइ गई और पंडित का मोछ ऊपर गई है। और सुने है, सब कहत रहे कि उनकर मोछिया उपार के लियाए से कुढ़वा पर रखे से सोना ही सोना बरसे। तोहे कब से लखत ही नदी के गाड़ी, तू कहाँ रहा? तोरे पुरखा की दाढ़ी में। आए, जब तहूँ उपार के लियो, जे, जे। नहीं तो रह, हम चलते, चल, चल, दोनों मिले साथ में चलते, उपार के लिया, धरब कूढ़ा पे, मार सोना ही सोना बरसे, चला। हाँ, चल। गाँव चल, चल, वाले। चल, चल, काट, काट, काट। मछियो उपार, पार, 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 मछियो पार। अरे, तो बरवा, जरिए से, जरिए से काट, जरिए से ले चल, भाई, खराब, भाई, ले चल। अरे, गाँव वाले, तो कब आहे रे देव भाई, जा, जान ले। हमार मोछ उड़वाए है, जरिए से कटवाए दी। हाय रे, जीवन का वाली हालत का रे। ऐ देख, कौन एक बूंद पानी का देते, मुँह में तो जजीरा बच जाए।